यहाँ के यहाँ भाई, यहाँ। के हो, छोड़ा पहले। हाथ मत के, बड़ा मार के मुँह तोड़ देब हम। और तोरे शर्म ना आवत बड़वारे के ऊपर हाथ उठावत? का करे हो? तोरे शर्म आवत भी का कहीं जाता हो? अरे छिदबिदाए तो और लड़कियां हैं, हम थोड़ी छिदबिदाए हैं। अच्छा, हाँ। मार के लपालप झाड़ू, बिलरिन बिलरिन में भगी जात हो देखे के बाद। तोरे नहीं लबलही नहीं है, झपर झपर करब। लबलही नहीं है। आँख तो जिनै देखाऊ। अरे तोहर अँखिए से हम निकाल ले। हाँ, जब से बूढ़ा तोहे जमीन लिख दे हैं ना, तब से तोहरे घमंड चढ़ जमीन लिख दे ना, आधा ज्यादा तोहरे हिस्सा में भर दे। अरे राम रे, 2 बीघा जमीन दे दे ना, आँख तो जिन निकाल, अच्छा, समझ लो। उहो में फुतुरत रहबू तू। ऐसा ही फुतुरा, तोहरे। ऐसा ही फुतुरा। अब फुतुर के देखा। ऐसा तू जर के मर गया। हम तो तोड़ दे डरवा तोहर। अरे तू तोड़ दे, तो हाँ, वो कहा कही। आधा ज्यादा हिस्सा लिखवान तनिका बुढ़िया के पट्टी पढ़ाई देबा। अरे राम रे, दे दे नोर चौड़िया है, बुढ़िया तोहरे लड़त रहा था। अरे तोहरे ना, तू तो हो दे, हम काहे कर ले दे। लड़ू जिन छोटका कहा दे, चले जाओ हमरे आँखी के सामने से। हाँ, देख कितना मत जाओ, जर जा। जितना गिराए हैं ना, हाँ, हाँ। बस उठाए ले हो। हमार लड़के ना खंजार फैलाए हैं। ना ही हमार फैलाए हैं, लड़ू तो जिन हमसे। सुना पहले तो से लड़म ने डांट जितना काट के आनो के बाना ना हम बताओ तुम्हें बढ़िया। जब हम काटे पाऊ ना, तब बोलू जिन। तू का, तोहार बापो नाई काट पाई, समझो? बापो जिन जो उसे दबा दे। अरे, दबा दे, वो थैसा लगी निकोर दे, तो ऐसा, अरे मरे माई। अब आए हम तोहरे शर्म ही आवता, बड़वारे में हाथ मस्कते हो तू। तोहरे आवत साथ फिर से हाथ लगाए दे, तो छोटवारे, छोटवारे छोड़े थोड़ी तू आई। जा बा, तोहरे बक्सा नहीं, लपा लपा मार के गाड़ जाई तू, समझो? देखे के गाड़ा था। ले। हाँ, ले। ले। हाँ, ले, तू ले, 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 ले। अब भाई, ले। ले। तोहई साफ करावते हैं। आवा, आवा साफ कर दे भैया। गोरका माई मोटका बहू, घर में खबर फेंकत ही हैं। भतार घरे ना, इन्हें बौरिया की आई। वही जाई पड़ोसिया करे कूड़ा। चला तोहई बताई थी, हम तोसी कम है का? ना तोने जोन करो, तू हमसे पंगा ले, पंगा पड़ देख लू तू। जानू? एक में रहिन त इनका नाई देखान कभौ, जवन हो खेते कियारी गई नाई, और आज एक उछड़ के गई न कहाँ, गुस्सा में आ गई, केहू खाई ले जाई क्या, इनसे कम है, देखी पहले कहाँ गई। इतना हमार काटे हो, वो तुम्हारे नाम पे दे गई ना। का करबो तू? चला का, औ, कहो हे, फरसा लइके तू कहाँ जाती हो? कहाँ जा, जोन काटे हो हमार, ओके चलते हम काटे। अरे राम रे, जब एक में रहो तो नाई फरियान, नाई कब होगा उ जवन हउआ। आवे, आवे, जब देखा मनसेधू लहाए देही, जा मारा पीटा, आवा, आज तू हाथ लगाइ के देखावा। दोनों जने के नाम खन तो दे, कहा का? देखा त नाई। आवे, बहुत होई गया। ना बोला, ना बोला, आवा। काटा। का हे, हे? का? अरे तो रुक जा ना, हट जा, हट जा। तो अब जब समझ लो। गुस्सा जिन लगवा, गुस्सा लगवा तो अरे तो किस मेड़वा उचार हट, हट। जितना तू काट काट बनाए हऊ ना, कुल देखात हमें। अब काट। तू पहलवान भई हऊ, हाँ? हट जा ना, तो खन तो तू खनु ना थी, हम सोच, चल, हम तो हमार लाश ले, ले, तो देब भाई हम। तो हट जा, कहा कही। अब भाई हम जाके बूढ़ा से बताई थे ना, एक मेरा ही इतना ही तो भगवान खेत हम जाने देखावे। एक मेरा तो बड़ा बड़ा रेसी करता हूँ, खाना बनवा, माजा धोवा, तू हमरे मुंह मत्थे छोड़ देत रहू, कवन तोहरे शर्म आवत आटे, इतना मेहनत से बांध के आ जाओ करे। तोहरे शर्म, बताओ, पहले सबसे ज्यादा तोहे ये रहनी है। बुलबुल साहब ही आई, मर जाती है। एक यारी हम दे दिन, वो में से काटे घुसी चली आवत है। अब हाँ, बुढ़ा बुढ़ा इतना फरुआ जाई थी लागे हम। कहाँ गा? वो पेड़ देखत हऊ ना? पेड़ का और आगे डांड रहा। पेड़ जिन देखा, ई उखी सोझा रहा, जवन हो गई। एकरे ओहर हमार रहा, ओकरे ओहर तोहार रहा। जा ओहर जा अपन बान्हा ई डांड। ए, हमार डांड तोहार रहा। हाँ। हटिन जाऊ। जितने पावत उतने तोहार भरत नहीं जाते। हाँ, तो हमें तो जितना मिल गया, हम जानते हैं, हट। ना हटब हम। हट। कहाँ था छोटका, हट जाऊ। गोड़ खन देब, हट जा। आई बड़ी। तू बौराबू? कहाँ से जाई? हट जा छोटकी पे। किस्मत सुन, चल, हट, छोड़, साइड हम के संग नलवा में लथेर देब हम। हम तो न लथेर देब। हाँ, तो ते में हाथ तू नहीं दूध पिया, हम नहीं पिए है। बार बार धक्का जिन मारा करम, बताओ हाँ। सही। धक्का ना मारा कर, शर्म नहीं आवत या। ना बोले ये माई बाबू सिखाए रहन जाए के लड़ू। माई बाबू जिन जाऊ। माई बाबू, माई बाबू, तोरे माई बाबू कुछ कही थे? तू कैसे एकदम बौरान रहा? अरे माई रे, आई, आई, आई। ज्यादा बोलबे ना, ऐसे भाई के मुँह ना तोहरे। कुकुर के तो की। छोट है, छोट है, इज्जत करे जात है तो मन बड़े कपारे चढ़ी जात है। तू बड़ी अपने आप से जबर बना तू, हाँ? जबर बना, जबर बना, बोल रे। अरे माई रे। हाँ? जबर बना थी। छोटवार है, हद पार कर दिए हैं। तो ये आने पड़ोस के वैसे करत है। अरे माई रे। कैसे मार के रे? कैसे तो मार के हमारे अम्मा परसस मार दे ना माई, कट के माई। हाँ, तेल लगाई दे। आया परसवा माथे? अरे अम्मा, फरसा से मार के मार कमरिया तोड़ दे है। अरे मोरी माई रे, ये का मारत है का? सुन भैया कन्ना, हाँ। सुन भैया, हाँ। और ये बतावा, जब तक एक में रहिन तब तक नाई कामे में इनकर जांगर लागा, अलगाई गइन, बतावा, रान पड़ोसी देखत हन, छते चढ़ के आई डाँड़ काटत हन, इनका शर्मा झोंटा खोल के। समझाई लो। अरे अम्मा, हमें बहुत मारी ने, कमरिया बहुत पिराता। कहा था, इनका समझाई घरे लेके चली जाओ ना, तो ये आज दफना देबे इनका हम। तो काहे तू आई झगड़ा करे यहाँ? देखा, ई करई आई बे, डाँड़ काटत ही, नई नवेली डाँड़ काटत है, इनकर भाई हकीसा हो गया, 4 साल आए का भाई इनका। जब एका खियाई सबके दे दिए बोआ खाए के, तब बोआ खा देना, काहे डँड़वा काहे डँड़वा काटत, पूछतू काहे नहीं से अपने? हाँ, तो पहले डाँड़ देखिए बड़ा तो। गोरका के लइके आई रहू ना, देख ला, डाँड़वा अपना काटत यही बात है, सब कही आई। हमरे चोट लगा, केहू नहीं पूछत नहीं। अरे, कहाँ लाग आई नहीं तोहरे? आय अम्मा। कहाँ से हम ले चल जाओ, इनका ऐसे हम फाड़ के बाप, हमार मूड खराब हो गई है। जा तू, चल ले, चल घरे चल। बड़ा नीक तो लेके आई है। अरे, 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 अम्मा हो, चले जाओ, हमार खून जाती, हमें सोवाई बोलबो। कुकुर के थाऊ की आदत मन बढ़ावा। देखा, देखा ही तुसे झगड़ा मन जा, हमार बेइज्जती जिन कर, माई नकरवा कट जात बा। कुछ साड़ी फाड़ी हमार छीन ले ऐसा। तोहरे जा जितना मन भराए ना, ना जा बुढ़ाई दे ना, तोहर निकाल ले ना। चर्बी कहे का रहू। हमार नेकरा एकदम काट के तुसे धाई देता दरान ठान। वैसे तोहर काटे ले आए बा। अब ये बतावा, जब देत रहू बराबर बराबर काहे नाई दू? ओ हमें तीन बिस्सा, ओका चार बिस्सा, ओकरे में का मिठाई बा? पागल है का त? तो भाई तोके ज्यादा दिहे है हम, तो काहे त पगला रहा थे? घबराओ जी, हमरो भतारे आए ना, इहाँ सुबह तक ना पवाइल है, पूरा ना काहे का रहू तू? तब देख केकर बढ़त है पहले। हाँ, केकर बढ़त पता चल जाए। थोड़ा अनपढ़ बा, ओका हम कम दे दिहे, अच्छा चिल्लात हो तू। अच्छा, अनपढ़ बा, और ओकरे बाद जौन है, हक हिस्सा लगावे में, मेड़ काटे में बड़ी चैप्टर बा। तो का, अनपढ़ है। तो का समझ में आवत है कि हमार ज्यादा, हमार कम बाटे ने, वही नाते आए हो काटे। तो तू जब खुदे चिल्लात हो, तो हाँ, खुदे हम पाँच पाँच दे दिए। अनपढ़ गंवार बा ना, जब एक में सब रहा, तब हम नाई खेते आइन, धनियो खोटे, लहसुन खोटे नाई आइन। और आज अलगाते मार उनके समझ में आइ गया कि हमार हवे, आई ना डाँट छिंगावे। घरे हमसे झगड़ा कइ के आई है। ई पहले हमार बात सुना, तू जानत हो ना, ई घर घर के लेखा, घर घर ये होत है। एक में रहिए तो उनका कुल पिराए, अलग हो जाइए तो उनका कुछ न पिराए। हाँ, तो ये तोहरो दराठानी के बात है। हाँ, तो बा ना, हमसे ना होए, हमसे लगी तो हम ही निपोर ना पार देबई। देख लेब ओकर माई बाप जितना कलेक्टर होई। यहाँ तो ओकर बाप कहा भाई हो? हाँ, जानत है। तब? हाँ, तो हमें खाई ले जाई क्या? अरे, ओकर भाई एक सीओ है, एक पुलिस है, एक तो का और है। अरे राम रे, सीओ हन, पुलिस हन। मुँह जी नहीं था करा। सही रहत केहू से ना डरब, गलत रहत डरब। नहीं तो ओका समझ लू। और जाए के ओका समझाइल तू। हम समझा ले तू। तू जा पहले ओका समझा ले, हम डाँड़ बाँध के आवत है। बंद। हाँ जा। ये बूढ़े कुल मन बढ़ई है, दहेज का पाई चौड़िया गई है, वही छोटकी पतोहू कोरी। हमरे थोड़ बा थोड़े में रहब, लेकिन हम उनकर मन बढ़ई ना चले देबई। पहले देखी बुढ़िया काऊ कहत है, कुछ तो समझाई तब तो ठीक बा, अगर ना समझाई ना तो आज हमसे इनसे होबे करे। कितनी हरहट जेठान मिल गई बा, दिमाग खराब कर दिया। बुढ़िया से भले चिल्लवाए हैं, चर चूड़ी ना चढ़ाउब ना तो बूढ़ा हमरे इतना ना समझी। हम एक बार बार गलत सब जने समझावत ही कि हाँ तय गलत है, तय गलत है। काहे करी भाई, एक में रहे तो हमारे स्कूल काम करावत रही नहीं है। का भा? अरे अम्मा बहुत पिरात बा करिहइयाँ। का गए रहे ओसे कुश्ती लड़े? कुश्ती थोड़ी लड़े गए रहे, माँ काम करे गए रहे हैं। तो काम इतना दिन नाई को आज का गए काम करे है? हाँ तो कुल हमार डाँड़ मेड़ छाँट लेत रहन, का करे, इतने तो हमें दे हऊ। अरे तो उतना संतोष करा करा। संतोष करा करा। के आज के टाइम पे के संतोष करता? जे चुप रहब ना, वो एक ज्यादा डंडा डलात है। अरे पहले संतोष किया तब तो हमको मिलत ना। तू अपने जीते जी हमें अपन बराबर बराबर हिस्सा दे के जाओ, तोरे मरे के बाद हम झंझट ना करा, हम कहा था इन्हें गोली वोली चलवाई देबे इनके। तू गोली जिन चलवावा है, कुछ दिन करवावा, जब हमार बेटा कुल दोनों जुड़ जाई हैं, तो हम कुल करवाई देबे। तब उन्हें कह दे, अगर अपन पीपी पीपी बंद करे रहा करे मुँह। हाँ, तो पीपी बंद के रही है, तो जान जी जावा करो कर लगे। हम ना गे रहो, आइन हमरे लगे। हाँ, तो अब जिन जाओ डाँड़ मेड़ काटे। दुलहिन बलहिन हऊ ना, नानी बारी आई हऊ ना, तो सही समझ के रहा करा। ये कुल कह कह तो हमेशा अब हमें पिघला दे तू अम्मा हो। अरे का करबो तू, छोटवार तो छोटवार नहीं रहा ना। तो वो हमें बड़वारी नहीं, हमें छोटवारी नहीं समझती, हम बड़वार हईन ते। अरे वो जिन समझे, हम तो समझी था, हम तो लियाई तो है नहीं। तो हम बहुत दूर तरह बतिया। का? कुछ नहीं अम्मा। हमके कुछ कहू हम? नहीं, का कहब हम? अच्छा, चला उठ के। चला घरे। हरदी पियाज बांध दे। हाँ, चला, चला, बांध दे, चला। चला।